होइगा? का जानी तवे, हमका नहीं पता का होइगा, यो काहे रोआवत हतना? चली गई हमारी गर्लफ्रेंडिया, छोड़ के जाई रही। अब हम का करबै? हमका लागत बहुत बड़ा चक्कर रहा का यइसे। हाँ भैया बाबू बहिनी हो रे, देखो कतना रोआवत, जतना तो एके महतारी दुल्हनिया का नहीं रोआवत। का करी हमारी बिटिहनी, छोड़ी के जाई रही, अब हम का करबै? चला अच्छा, रोआवा ना, विदा करा जाए भाई बिटिया। का करे, जौन रस्म रिवाज है, वो तो करइन का परी, बिटिहनी की अम्मा। हाँ भैया, सही कहा तू भैया, का करे, आंसू तो आइन जाते विदा करे के बेरी, मगर का बतावे भैया। अरे हमारे अम्मा, अरे हमारे बप्पा, हमारे राम नरेनवा का ध्यान रखियो। वहू हमारे बॉयफ्रेंड आए रहा। देखा जीजी, अरे दैया, अरे बियाहवा मा यहाँ खुल गए राज। अरे न रहा सब बिटिहनी के, अरे ना बतौते बिदैया के दिन, अब दुल्हना का कही सुन लिहिस होई। अरे गाड़ी के अंदर बैठ है। अरे चुप रहा, गाड़ी के अंदर बैठ वही का सुनाई न परी, शीशा लागी। हाँ। अरे मोरिया बिटिहनी, ना जाओ शादी, कहे न है हमहिन से करियो, हमका धोखा दिहो। ना जाओ, ना जाओ हमका छोड़ के, ना जाओ हमारी बिटिहनी, हम कही के सहारे रहबै, कहे न है हमरे साथे बियाहवा करियो, नहीं मानियो। का करित, का करित, हम मजबूर रहेन। हमारी माई बाप जबरिया न करी दिहिन। का करी हम, हमरो जाई का मन नहीं ना। ई का यहीं पकरी पकरी लई जात ही। अब बिटिहना का माई, अरे जब यह कुल बतिया तनी गहराई रही है, सब जनतू रह्यो, तो काहे जानी बूझ के बियाहवा करे रहे? अरे काली कौनो ऊंच नीच बात होई जाए तो का होई? बिटिया के जिंदगी बर्बाद कर दिहो, हैं? अब ऐसी वहू पार्टी की जिंदगी लड़िका के बर्बाद कर दिहो। अरे दुल्हना तो घुसा कार मइहाँ, आ सुन लिहिस तो जान लिहो, तुम्हारी बिटिया के विदाई होई के रुकी जाई, लयू न जाई विदा कराए के। का करी है काकी, हम नहीं जाने ना है जगाड़े, है जगाड़े यह नौटंकी फैलाई दई आके बियाहवा मइहाँ। मना करियन ना है कि हियाँ दिखाई ना दिहो, मगर यह के रहाई से नहीं भय, का करी? एका माने कुल बात ही तुम जनतू रही हो पहिले से। अगर जनतू रही तो तुमका यह करम करइन का नहीं चाहत रहा, हैं? बियाह शादी काहे तय करे रहे? अगर तुम जनतू रही बिटिहना के माई, त सास काहे नहीं लियो आज तक का कि कुल यह बात घर मा चली रही, हैं? देखो, मतलब कुल घर मा सबकउ सब बात जानत है, आ हमरे पंचन के काने तक का भनक नहीं पहुँची। बताओ ले भला, अतना पैसा कुल खर्चा करेन बियाहवा मइहाँ, हैं? अतना खर्चा करी डारा, आ कौनो बात होई गए तो का होई फिर? अरे पहिले बताए होतू तो जतना कुल पैसा खर्चा करा है, यह पैसा लगा के इन्हें दोनों मिलकर बियाह कर देइत। हमका ये प्रसंग नहीं रहा, हैं? काहे अपने बिटिया का यहाँ बोरी, नहीं के खिया खेती न पाती, काहे से कर दई बियाह, न कमात न धमात। चुप रह, चुप, बिल्कुल चुप। कम से कम बतावक तो चाहत रही। ना जाओ बिटिहनी, हमका छोड़ के ना जाओ तुम, हमका छोड़ के ना जाओ, हमरे संगे रहो, हम जाए ना द्याबे, हम पकड़ियन, हम ना जाए द्याबे। ये रे, ये दुमनवा, उठ, उठ ना, ये कला तो मारो गिरिहे जाए वैसी। हमका माफ कर दियो चाचा जी, मगर हम अपनी बिटिहनी के ना छोड़ब, हमका माफ कर दियो। चाहे जूता मारो, चाहे लात, और चाहे मारो लाठी, और चाहे मारो परात। अब दुम्मन निकल लियो बस इज्जत समेत। हाँ, अबहिन देखो, पाहुन वही मा गाड़ी मइहाँ बैठी, आ नहीं निखर अइहैं, त सब बवाल कुल जानी जइहैं। हाँ, वही मा शीशा के अंदर सुनाई नहीं परत कहो तो। आ चुप्पे दुम्मन निखर लियो, और नहीं तो विदाई अगर रुकि गए दुम्मन, तो तुम्हार जिंदगी समझो बर्बाद। नाहीं भैया, नाहीं भैया, डांटो ना, इनके कौनो गलती नहीं भैया, भैया ना डांटो। हम दुम्मन का, अपने दुम्मन का ना छोड़बे। तो बहुत गड़बड़ बात हुआ चली जा रही, करी तो का करी? चलो अच्छा, इनका बैठाओ, बैठाओ कार मइहाँ बैठाओ, जाए अपने घर विदा हुए, अब बाद मइहाँ जौन बात होई निपटा जाई, चलो जाओ। नहीं, नहीं चाचा जी, हम जाए ना द्याबे, हम अपनी बिटिहनी का ना जाए द्याबे। हाँ। अरे जिज्जी, यह तो बिना पैसन के मूवी, आ कतनी इमोशनल वाली मूवी देखे का मिली गए। हाँ? हे चुप रह बैलंडी, तोहिका मजाक सूझी। अरे हियाँ देखो, ऐसना ड्रामा मची रहा, अतना जौन है कि झगड़ा होई रहा, का बात होई, का ना होई, विदाई होई कि ना होई, भैया हमरे तो कुल समझ में नहीं आवत है। अरे हाँ बहिनी, कहू के घर के बहिन बिटिया न रुके, अपन इज्जत समेत विदा होइ जाए, त वह भले रहत। त वही में इनके घर वालेन के कौन गलती बिचारेन के, हैं? इनका दोनों का बतावे के चाहत रहा। अरे हाँ, बिटिनी का महतारी तो गलती है यही में। आ जिज्जी कहूँ बिटिनी के महतारी बताए होत इनके भाई और बापन से, त का पता बियहवा दुनन का होइन जात। अरे वह काहे नहीं बताइस कि दुमनवा का खेती वेती तो है नहीं ना, त का करावे बियाह? यही खातिर वह बिचारी ना बताइस होई कि कहूँ कराए न दी हमार बिटिया, फिर का खाई काल माटी, और नौकरी सुकरी कुछ है नहीं नेके लगे। मगर एक बात तो है भाई, दुई प्रेम करे वाले जोड़न का बिछड़ावे का ना चाही। हाँ, ना उनका इधर मन लागे, आ ना ससुरे में मन लागे, आ ना इनका हियाँ अपने घर में मन लागे। वैसे अच्छा जौन गरीबी माफी हुए अपन कर दिए के चाही लड़िकवा के साथे, अपन थोड़ा थोड़ा सहयोग कर देती अपन, दोनों कमाती खाती, का करे। हाँ जिज्जी, यह तो बात सही कहे तुम, बिछड़ावे के ना चाही प्रेमी जोड़न का। हाँ? दुम्मन जी, इधर आइए। अरे, अब का होई? लागत दुल्हवा सब कुछ सुनिगा का वै। जीजी देखे, पक्का बिटिहनी के तो विदा कराए के ना ले जाई। इम्पॉसिबल, इम्पॉसिबल। देखो, मैंने सब सुन लिया है, ठीक है, कोई बात नहीं, आप लोग दुम्मन के साथ शादी कर दीजिए। जितना खर्चा लगा है मेरी शादी का, कोई बात नहीं, दुल्हन विदा दुम्मन करा के ले जाएगा अपने घर, और इसकी बाद में मंदिर में शादी करवा देना। बहुत बहुत धन्यवाद भैया, हाथ जोड़ के विनती, हमका माफ कर देना। कहानी में ट्विस्ट। हाँ जिज्जी, पिक्चरवा तो बहुत इंटरेस्टिंग हुआ जा रही। हाँ?